जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। हे भगवान, तोरी प्रधानी में आग लाग गई। देखत हो भैया, रात के 12 बज गए बा, अबहीं सोवा ना आया है। यही भुइँ बैठ के हनुमान चालीसा जाप करत है। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। ए बजरंग बली, अब के हमें प्रधनिया जिता दिया। ए बजरंग बली, तुम्हें 10 किलो लड्डू चढ़ाउब। जय बजरंग बली। चुलबुला के बाबू, चलते ना सोवा। देखा ता रात के 12 बजे वाली बा, अबहीं तक सोवा ना आया है। आ जवन होए के होए होबे करे कल। बिहान खिन जाए वोट, सब कन्फर्म हो जाए, जवन होए के होए होए। हमें तो अपने भैया लोग पे, सब पे विश्वास है कि ये सब तापे का वोट दे होइए कुली। हाँ, आप जरूर जीते हैं। हे भगवान भगवती माई, अब की नैया पार लगायो, नाहीं तब की जा बिलाई, हमार जिंदगी रेगा होइ जाई। हे भगवान भगवती माई, अब की नैया पार लगायो, हमका दिया प्रधान बनाई। ये व्हाट्सएप पे मैसेज कैसे आए बा? एक ठी लाओ देखी तो, ये तो केहू वीडियो भेजे बा। अरे, अरे भाई। ई का बा रे? ये मोबाइल पे एक मैसेज आ रहा, एक वीडियो वह देख के हंसे लागे ना। करे तोरी कुजाती मेहरारू के, करे हम हियाँ टेंशन में मरा जात हई कि बिहान वोट के गिनती में का होए का नाय, कि हम बिहान प्रधान बन पाउब कि नाय, कि एकदम रोड पे आ जाब। यही सब टेंशन में हमार सब नींद ऊंद सब गायब होइ गई बा। आ तोका कहीं खीस न पोरत है ते? तोका मजाक सोचत बा रे? कहा थे भाग जा हियाँ से, नहीं तब पे उठाब डंडा, तार खपड़ी पर मोबाइल वोबाइल सब फोड़ के रख दियो। भाग यहाँ से, भाग, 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 हमार ये मूड ना खराब करता है। भैया, वीडियो नीक लाग होए तो ई वाली बटनिया दबा के भैया वीडियो को लाइक कर दिया जा, और हई तिरिया वाली बटनिया दबा के भैया वीडियो का शेयर कर दिया जा, व्हाट्सएप में शेयर कर दिया जा, फेसबुक में शेयर कर दिया जा, जितना ग्रुप होए भैया सब में शेयर कर दिया जा। और जे भैया अभी तक चैनल ना सब्सक्राइब किया हुआ, भुलाए गा हुआ तो राजू, तो हई ललकी बटनिया दबा के भैया का खरिया कर दिया जा। ओकरे बाद में भैया तीन ठोर घंटी आए तो ऊपर वाली घंटी दबा दिया जाए। तौने भैया जब हम नवा वीडियो अपलोड करी तो आप सबके लगे मैसेज पहुंच जाए, आप सबके मोबाइल में सूचना पहुंच जाए। और कमेंट करके भैया बताओ जा करा हो कि वीडियो आप सबका कैसन लागत है। और इहो भैया कमेंट करके बताओ जा कि आप सब और किस वीडियो देखे चाहत है, वही हिसाब से भैया हम वीडियो बनाउब।